अर्पिता, मम्मी जी कहाँ हैं? हाँ? मम्मी जी बहरे ही। देखा काम वाम भवा कि नाहीं? नाहीं तो वही लेके अपने छोटको के लेके वहीं बैठी हुई ही। देखत कहाँ ही है? देख का पहले तू, तब बतावा। कौड़ी तापत ही। अरे, अबहीं तक कौड़ा तापत ही। चला त आज इनका हम बतावत। मम्मी जी। बतावा, का कहत हो? का कहत हो? काम वाम भवा कि नाहीं? काम के जूता ठेल के बस चढ़ाए ले है गोड़े में। का करी, बहुत जड़ात रहे हैं। उठ, उठ, पहले उठ, उठ त, बहन का। गाय गोरू कोयर पानी आए है। बर्तनों के माजे? चल तही माज देबै। यही तोहार संग में ना जब तक रहे नहीं इनका। बैंगलोर से जब से आई हम तोहार संग नौटंकी देखत ही है। का पढ़ावत है कितना मेहनत, तू हम जानत है एक एक रुपये कहाँ से आवत है, और तू बैठ के मजा मारत हू सास अब पतोह। जवन कहा उहे करी। छोटका पतोहिया कहाँ है? हाँ? अरे का ओकर धकस में परी यहू। नाही, नाही, हम देखत ही ना। और बताई ना मम्मी, कतहूँ हो, जब हम नाई बैठी रहे, तो होए। हमका दे कामो करवावे और हमका पढ़े में दें कुछ। कुल बदला ले, तू रोवा जिन, रोवा जिन, तू काहे के रोवत हो? कुल बदला ले, रोवा जिन। हमरे बिटिया बतावा, फूले से बिटिया मारे हैं नरक का। मम्मी, अब जब तू बैंगलोर जाओ तो हम तोरे साथ चलब, काहे से कि हमका दे पढ़े ना देती ना रोक रे। तू रोवा जिन, काहे तो टेंशन, रोवा जिन। बतावा, अब तक हमसे चार हाथ लंबी भई हो तू, नाही मैं तो नहीं बन के रह गई हूँ, कुछ देती नहीं ना। नहीं, नहीं। काव काव तोहका चाहे बताओ, काव काव चाहे बतावा जल्दी तब। अरे बस करा, बस करा, जान गए, जान गए, बस करा, रोज न। आईफोन दिला दू बस। रोज हम कहा था ना, तो और तू देखा ना जाता है ये। बतावा, अरे मोरी माई रे, जींसो फाट गया का? काव काव लेबू बतावा, बस उतना ही लेबू जितना कहू है। हाँ? मम्मी सिर्फ आईफोन दिला दो, मुझे देखा तो बूढ़ा, तोहरे नाते कुल भा बाटे। तब आपन आपन लेके जा, जा का करी बहिनी, ये रही हमारे संग काम करे पड़े। चार हाथ के भाई होते, एक हाथ के रह गई नाती बन के। का करी जब हमारे संग रही तो काम करे पड़े। मार मार के, ओकर मार मार के नाती बनाए हो। उठा तू, उठा, ना स्कूल पैसे बंद करब। बतावा, 8-8 घंटा जाके ड्यूटी करी थे, मारे हैं हमारे एकदम नाक कटाए लेते हैं, जहाँ सुनते हैं तहाँ ससुइया बस वही और नतिनिया के मारत ही नहीं है, ओकर कुल काम ही करवाओ। हाथ देखी तोर तो। अरे मोरी माई रे। हथवा में। उठा, उठा तो हो कि नहीं? उठा तो चल। उठा बहुत जल्दी। उठा। देखा था तू कौड़ा तापा सबेरे संझा तक वही बस मेहरारून के लेके परपंच करे कह देन का, वही परपंच में जुटी रहा थी। चला, चलता ही, चलता ही, माँ चला, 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 उठा। चलता ही। या, सही से चला, चला। हाँ। अरे, गोड़वा ना हथवा गोड़वा टूट गया है हमार। सही से, सही से। अरे, हथवा गोड़वा जिन तोरा। आओ बेटी, आओ। चल, दही। डरावा जिन करा इनसे। मास्टराइन है, मास्टराइन, मास्टराइन बिटिया हो। ठीक बा? ऐसे ना है। बर्तन लेके आवे दे। आवा, कुल बर्तन बटोर ले आ। कुर्सी ले आओ बिट्टी से, जो कुर्सी ले आओ। अरे। बतावा, इनका बूढ़ा के। अच्छा, एक बात बताओ, अपने छोटकी पतोह के काव काव देत हन, तोरे चाची के काव काव देत हन? उनका बहुत कुछ देत हन। और तोहका कुछ खाए पिए भी देत हन कि नहीं? उनका ना, गई बाजारे, छोला लेके आई। चल, चल, बुढ़िया भाई कुछ करे ना, चल, चल, देखी बर्तन साफ माजे तक नहीं आए। देखी तो। बता दे मम्मी, उनको छोला लेके आवे, फुल्की लेके आवे। हमको लटक जिन बिट्टी। तुहू मास्टराइन बिटिया हो, रच पीछे पीछे चला करा। एस ना आए, चल सही से। बैठे। जितना कपड़ा रखा बे का पूरा आज तोका धोवे के बाटे। ठीक बा? ठीक बा? ठीक बा, धो दिए पहले। या, आज का महगी पतोह न ले आई होई त काहे हमका कई कुल माजे के परत। गाँव देश के रही होत, देहात का है। ते आपन कुल कम से कम हमरो लोग कपड़ा धोए देते, ना ते अपनो धोए के धरे बा हमही बदे। औ यार फिर का हम बताई, अब हम बर्तन माजी, ओकर कपड़ा धोई कि आपन धोई, का करी भगवान। हे भगवान, अइसन पतोह केहू के जिंदगी है, अइसन न मिले। बिट्टी, हमरी केतनी खराब। क्या बुढ़िया, जितने रो, उतने हमार तक विकास न होए। जे देख, देख, देख का जल्दी। कैसे हम माजी ही जाए पाला मार भी गई है। रोत हन, कहत हन, भगवान ऐसन पतोह के ना को हम। से पर रही। का भा? झूठ है हमका। हाँ, कहत हन कि ऐसन पतोह केहू के न दे, अगर ना उनका ना इतना जौन भर देहे, जौन ऐसे मोटान है, ओकरे वजह से भवा बाटे। चला त आज इनका देखी के। माजब त ना। का हो? कैसे तू रोवा तो बर्तनवा धो धो के ले आए भाई। हाँ? चल उठा, उठा तू, तू जितना हमार काम न करबू, जितना उठा। ई जवन ई जुतवा, ई कुल जौन पहिने हो, हाँ? ई जौन कनवा में जैसे हम छोड़। ई कुल कनवा में के पहिनाए था? के कुल पहिनाए था? इतना मोट मोट पहिने हो, और हम तो मार तो छोड़, मार तो छोड़। नहीं, एका देखा, ई पहलवा देखा। तू बहिनी, ना, तू तो अजमे वाली धवन सीखे होत है। छोड़े। ये जैसे सिखाए बाटे, तू नीचे तो महतारी मुड़े चढ़ी आई है। बतावा इनका देखा। हाँ, तैं हमरे मुड़े चढ़ी है, तू तो मुड़े पे चढ़ी। मुड़े चढ़ी। भले सीखे होत है, भले। सिखाए ना कौन? भले ऐसे सीखे होत है, भले। जहाँ करे उहूँ जाए, संगे तहूँ जाए, ले चली जाए। ये ऐसे तोर बिटियो भोगे, तहूँ भोग दे। अरे, तो उनका हम चार डंडा लगाए लगाए सीधा कइ देत, सही कइ देत। सीधे करबे, तोर माई बाप तोका सीधे नहीं छोड़बे नहीं करब इनका ये। तोर माई बाप तोका सीधे नहीं कर पाए। लगे छोड़ दे ये। तोर माई बाप तोका सुधारे न पाए, तो ओका का सुधार पाउबे? हमारे अगत कहते तोरे आगे उतरे यही से। लड़बू तू हमसे? हाँ, यही से ही ते हमार अगत कहता है ना। हमसे कहीं बर्तन मजवा होता है, लूगो छोड़ के धरे बाटे, आपन बस्तर ते धोबन के, का हमार धोबे? अब तू चुप रहा, तो हम कुल दवाई कइ देबे, ठंडा एकदम कइ देबे। का तो हमार दवाई करबे? भले सिखवत है संगे संगे ओका लेके। अपने बिटी के संगे संगे जबान लड़ाओगे बुढ़िया? भले सिखवत है। ऊपर देख बूढ़ी। जे जे सिखे, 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 सिखे बुढ़ा, ऊपर देखा। हाँ? जबान लड़ाओगे? आई यही नहीं है। ऐसे ना तो काम दे देता ही है। 5500 रुपये देइत है, मेवा चापे भी दो तो का। गोलगप्पा लिया के दे देबे, देखा भाई, भकुई एकदम चोट्टी यहाँ देखा। भकुआ से मुँह बनाए है, रच्चऊ ना आवत है। काल जवन तो काम देहे रहे, ऊपर देखा। कुल हुई छोटकी पतोह करबो? हाँ? देखा, छोटकी पतोह ना एकदम भकुआ बन जात ही। ई रहबा की ही, साते सासु के निशानी। तू राड़, उन्हीं पीछे खड़ी हो। मार बेटिया, चल हमरे साथे। के गारी दे बिटिया के। हमें गरिया होत बस उहे बिटिया खाली तोक तोरत बे। गारी हमका देत बे। ये बुढ़िया तो मन बढ़िया बाटे। अब की अगर हम आए ने हो छोटकी पतोह तो इतना इनकर मन बढ़ा ना रहा। तो मन के बढ़े से? अरे तेरी की। ये देखा बूढ़ा के। के तोर मन बढ़ाए से? गोड़ मीजत रहो हमार, गोड़ मीजत रहो। मन बढ़ाए से? तै कहिए हमार गोड़ मीजे रहे। पैसे कुल है, दिखाओ पैसे के कुल गर्मी इनका उतारत तब समझ ही। आवे बूढ़ा के। आवे, बताओ बेटी। हाँ? हाँ, मम्मी। अब बतावा, कई दिन तू का खाना देत ही? तुम्हारी मम्मी एक बार बस देत रही, जब स्कूल से आई, वो देंगे, कहे खाना खाबू? हम कहे, हाँ, खाबे। कहे देत हो इनका अपने महतारी से मांग ले ओकर पैसे ना? हाँ। का कहा थे? कहा कि अपने मम्मी से, मम्मी हमका बैग लाई, पैसे दे दे। करे बूढ़ी, यहाँ सामने आ, अरे सामने आ। बता, बता, बता। अब बताओ। बुढ़िया रुक। अरे हम जाता है, तापे जला। रुक, रुक, अरे रुक, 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 कुछ न करा बुढ़िया। तापे, तापे, बुढ़िया, तापे, कुछ सुनो। जला। ये देखा फूलस बिटिया देख। जले क्या पर बिटिया पर फूलस बिटिया तो देख तो। चाय लेके जाए बुढ़िया एकदम। जा रात तो उहे अब एक का गा। हमसे नहीं कहत रही। का कहत रही है? कहत देंगे, अब पैसे रोज हमसे मंगावे का पुना जरूर, हमने आज ही देत ही है। एक कहत रही, कहत रही, मम्मी, मारे ही नहीं एकदम। बैग ले एक बार। अच्छा चलो उधर चलो तुम, चलो, चलो मैं जितना सिखाऊंगी उतना ही करना, सब लोग ठंडी हो जाएंगे, ठीक है? कुर्सी ले आओ, यहीं बैठ। घर और बनवाओ ना, बनवाए दे तो चढ़ के रही ही। सीधे, सीधे से रखा। बैठा। का दुलार ले, अरे मोरी माई रे। एकरो मार किल्लुआ मारे हैं। करे किलनी। मारे। जितना तोका खाए के रहे, अपने बताओ करे, 2 रुपये, 4 रुपये, जितना रहा है, बस उतने खाओ। ठीक बा? बंदारे से तो के बनवा चली जाते, मार मार के ना। अब मारे, बहुत मारते रहे ना? हमका। हाँ। अब सुना, अपने पापा के लगे फोन किहू जा, तो मम्मी के जिन कहो कि अब बूढ़ा के जिन कहो मांगिन है। कह दू कि तोहरे छोटकी भइयो मांगिन है। का बोल जाते हैं, भइयो बोल जाते हैं। एक हमका हिंदी उतना आवत नहीं, मारे हैं, देहाती वाला सिखाए देने हैं। तो वही जो छोटी वाली आंटी है, बोल देना कि आंटी जी नहीं मांगी है पैसा, ताकि तब मैं उनको भी वाट लगाऊंगी ना कि जो सट रहे हैं छोटी वाली से, तब समझ में आएगा। चल देखी बुढ़िया तो, चल। ठीक है, चलो। ए बूढ़ा, बूढ़ा, जान तो जान हमार सैलरी भई बाटे, जानता हूँ ना? मम्मी। तो हाथ ओट से बियाह करब। सबके जहाँ 5000 दहेज देबे, कुल दौड़ आई तो सब दो। और एक तनी बटवा केहू है, बस यही नाटी रह गया हो। उठ। अच्छा, तै रहा दे, रहा दे। हमको चाय बनाना नहीं आता। ठीक, ठीक, ठीक। कहो, बूढ़ो हरामजादी नहीं तो का चाहिए बनवे ने आए सिखाइन बाहर खलाऊ? No, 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 no. चाहिए बने? चाहिए बने? हमरे सामने नहीं आए। नहीं आता। का कह रहे हैं? का सिखाए हैं? दाल बनवे, चावल बनवे, सब्जी बनवे, चाय आसान रहे ना मम्मी, चाय खुद ही बनवे। वो अपना एक खोरा पिए भी दो ना। हाँ। ए, आज से चाय तू बनाबू, सारा काम बूढ़ा करबू। बैठा तू, रानी हो तू, रानी बिटिया है, हमार गुड़िया। बहुत अच्छी हो। बूढ़ा, ए बुढ़िया। का बतावा? हियाँ आवा। का हुआ है? आवाज दिन फेंकी धरियो का? तेज आवाज बोला। अरे, तेज आवाज में। मतिये रहे, उतना ही तो बोला। अब है तो हाथ फॉलोअर पसंद ना करें, तेज आवाज बोला। बतावा। तेजी आवाज में। बतावा, का कहत हो? इनका का सिखाए हो? का उनका हम सिखाई, तोहर बेटी यहीं ले जाए, पर सिखा पढ़लतई। घरे बस वही घर घुमनी बनाए हो, वही घर घुमाए हो। हमार कहा करते रही तो का करी? कितना बदनामी हमार होए कि काहे ना ये मास्टराइन बिटिया ही है, यही सब का कहे? मास्टराइन ही है तो ये सासू नंद के मारे भी दे, गरियावे भी दे, वैसे अपन बिटिया के सुधार ले। चल, आप फिर तोहार कुल पैसे बंद करते, घर दुआर जौन बात, जौन चढ़ के रहा रहो, कुल रोकब तब देख। रोकबे ते अपना बदे खामाई तब देखब इनका। हमार गई ढेर आई थोड़ी। ना? और का? बात न मनबू? मर जाबे हम। बात न मनबू? बुढ़वा मर जाबे। उठ, इनका एक मिनट बूढ़ा का औकात दिखाओ। बनाए। ए बुढ़ावा, बैठे। बताओ। नीचे बैठ। बता। तोहार करतब हो गइल। नीचे बैठे तो। बताओ। नीचे बैठे। बताओ, नीचे बैठे। का कहत हऊ? नीचे बैठ, नीचे बैठ। बैठ, बैठ, बैठ। चला। सरकारी वाली पतोह, नीचे गोड़, गोड़ नीचे। ये चार यार मीजत रहा, मीजत रहा। हाँ। तो ये बूढ़ा, ये तो बूढ़ा चंगोट भाव करा थी। हमार महतारी बाप कभी बूढ़ा मीज दे ले जावा। चिरंजू जी बुकवास हमका मीजे रही बूढ़ा। हट जाता। चिरंजू? हाँ। चिरंजू तो हम जानबे नहीं कैसन होत है। अब तू ही तो हमका बताया रहू। अब हम का जानी चिरंजू कैसन होत है। अरे हमरे मम्मी ओसे का बोल जात है? का बोल जात है अर्पिता? कितना से नीचे रहनी है? Baby Johnson. हाँ, बेबी जॉनसन से। ओसे तो कैंसर होत है। हिमालय बेबी जॉनसन। आ, तू तो कहू बेबी जॉनसन, तो ओसे तो बेबी हम ही है, नाजुक कली रहे है। तो हमका बस ई सब तेल और रिएक्शन कई दे। का करे तब यही दिया, तो कई देहन तब बड़वारे घर के होते, तोरे बेटउआ हम पसंद कइले रहे, ई विधवा नाहीं तो पूछित ना भोगा, तुमका। भोगा, भोगा, यही भोगा, हमर बेटा पसंद। का करी, तोहार नौकरानी बन के बाटी के जब दू, हाँ, जवन बाटे गलवा गोलगप्पा से ना, कुल हम एक दिन लाल करब। अगर जमाना तो है, तोहार राज चाहे जवन करे। ठीक है, बात मनबू, मानो? हाँ, माने परबई करे भाई। अगर हमार बात ऐसे मनबू, हमार बात मनबू, हाँ, सारा काम तो हम ठीक, अब रहा, अब रहा नहीं, बात हो गया। बस तू बूढ़ा बहुत अब देखत है, हम राज का मुस्कियाए का देत है तो तू खुश हो जात है। बहिनी, सब मजा ले खड़ी है। तै का करे बगरे आई गए? सब मजा ले खड़ी है हद गऊ। ये के का नाती नहीं आ जाते ये? यही तो बुलावत हो ना, यही बहुत मानत हो ना। ये ओका छू जिन। अच्छा, पड़ोसी के नातिन बहुत निक लागत है। एक फूल भी दिया। अरे, ये फर पर गए तोर। अरे, हमरे माई रे। वो हमरे काम में आए। आपन खून आपन होत नहीं, बुढ़ा। तोर लेके जतई अपन। बक, बक, हमरे लगे से, बक, बक। बहुत हमार नातिन तोरी से रहत रहू ना। हमार नातिन होई गया। ये हमार नातिन बाबा। बुढ़िया बहुत चंगोटो मारे हाँ, हमार नातिन यहाँ बा। अब बिट्टी, अब, अब। हियाँ बुढ़ा। हाँ, मैं कहले बिट्टी के हैं, छोला समोसा खिया, बाजार जा, कुछ चीज ले आओ। अरे, लग, ले, ले, ले। हियाँ आवत तो का कहत रहे कि अच्छे से रहा। अभी ही हुआ ना हो, कहाँ हम संभार, अब देख। नहीं। ये हमें लगे रहू बिट्टी, तू जाओ जी, तो हाथ जान गई। आए हम ही ये देखे राड़, राड़। मारा हमरे लगे रहबू ना, हमरे लगे रहबू ना, हमरे लगे रहबू ना। हाँ, ठीक। हाय, हम। अच्छा। चल बिट्टी, तो खाना दे, चाय दे, चलते, चल तो खाना दे, चाय पीबू ले आई दुल्हन। सर दर्द होइला तोहार बात सुन की काम काज तोहार देख मारा। चाहिए लेत आई दुई दिन पीबू। दू आई तो घरे मारे हो तो जिंदगी नाश कर दी। तभी हमारी पूछत है चाहिए लेत आई पीबू। ओकरे बदले का लेबू, चाय पियबू तो? का लेब का? बतावा। अरे रुपये पैसे दे दे। यह देखा बूढ़ा के। कुछ और खाए पिए वाला सामान लेहे चालाकी में, हाँ? कौन चालाकी बे? हम तो बूढ़ बुढ़ापा खियाए रहबू तो ओकर आशीष से मर जाबे। तो उहे पछताबू, घर दुआर तोहार संभारे। थोड़ा मेरे लिए नेल पेंट ले आना रात में, रात में आके मेरे पैर में लगा देना, ठीक है? ठीक बा। तेल ले आओ, तेल। केथा तेलवा लगाउबू? अरे, का बोल जात है? रेड़ी तेल लगावे जाए का? ये समय जवन तोका, उ एकदम उहे सरसों के कच्चे हाँ, वह ललके डब्बा में तेल धरा बा। जवन अच्छा बा ना? हाँ, बहुत बढ़िया, वो छूटे ना जल्दी, कपड़ा उपड़ा में लग जाए तो खूब जनाए। ना? हाँ। ठीक बा, उहे बूढ़ा ले आओ। ठीक बा। अगर तू सही से रहबू, समझ जा हमार बात। हाँ, बतावा, बतावा। बेटी, थोड़ा बाहर खड़ी हो, मुड़वा चढ़ जा, जौन सिखाए है नहीं है। अरे, अब लड़किया है, का करी, वो का खाई दे, हमार लड़किया है। मैं खड़ी हो, लाइन से खड़ी हो। बिटिया, मास्टराइनी बिटिया हो, इतना शासन स्कूले में जावा करत, एकदम धवस बनाए के रहवा करत, मास्टराइनी बिटिया, हमार मम्मी नौकरी वाली है, ठीक? और एकदम घमंड से रहवा करा। केहू एक थप्पड़ मारे, तो दो थप्पड़ चली जाई देश परदेश, हमको तो कहीं छोड़ के। अब चाहे हमसे जवन खाई, चाहे पहिरी, जवन नहीं तब ना पूछी ही। नहीं दादी, हम कुछ नहीं करब, जब मम्मी कहे, वही करब। कहा हमार बात सुनो। अरे बूढ़। नहीं दादी, जो हमार मम्मी कही, हम ओका करब। तोहार बात ना सुने। काहे में रहू? अरे काहे बाप? अब बतावा तू। तू हमारे काहे में रहबू तो 10 दिन हम रहाई वाली ही घरे, ठीक? हाँ, हाँ। 10 दिन तक हमार रूम सुबह उठ बहार देवा करो। ठीक बा। झाड़ू जैसे अरे गोड़ो धोई देवा कर। कुल पानी नहा के दू रखू, गरम पानी कई के। ठीक बा। हमका जो ना ठंडी लागे न पावे, हीटर में रूम करवावा। वो भर देता ही तो सबेरे तो गरमान रहे। अच्छा ठीक बा, गरमाए के हमें चाहिए, का जान ले। उहे पानी चला के कुछ चले ना तहार। सबेरवा गरमान रहे, गोड़वा नौ छन करे। ओकरे बाद तोहका चलबे, भियान हम 1000 रुपये देब, ठीक? 1000 रुपये में हम का करबे? का तोहका चाहिए, साड़ी लागे? 1000 रुपये में कर, तू अपन रुपये तब ले हे रहा। हमरे ओर से रहबू ना? हाँ, तोहरी ओर से रहब, ढेर पैसे देबू तो। ठीक है। ढेर पैसा में चाहे पत्ती, तो हाँ, तो चाहिए इतना, इतना चीनी का करी, वही से तो जीत है। जब ना हिम्मत परे खाना बनवाई खाई के, तो अपन बनाई के पी लिए, वही चाहे। अरे, साड़ी खराब हो जाए ना? उनके साड़ी पे धप लागे बहिनी, यही बदे कहत ही हमरे संगे साड़ी है, को पता नहीं ने। यही मारी कहत ही हमरे संगे रहा, ओकरे साड़ी घमंड बे, वह छछुन्नर। हमरे सामने हमरे बेटी बुढ़िया सिखावे। आए, हमरे बेटी के सिखावे। अब ओका मारा, तो का करा? यही बड़की की, यही से पैसे कौड़ी मिले, यही से हमें कुल खाए पिए के मिले। एक आ जाई, पूछ ले, चाय पानी दे दे। अब और कुछ पूछ ले, दुख तकलीफ तभी सुधरे। बाप ओल का नहीं, अच्छा नहीं भरे महाई ओल के। जाए चाहिए, पूछ ले चली। ना, कुल पैसवो चला जाए, 1,20,000 महीने पावत बाटे, वो अपने रुपये पे घमंड के है बाकी। मम्मी से बात छुए? कौन घमंड करे? चाय पीबू? ले आई? हम तोहार चाय वाय न पीबे। काहे के? हम आए ये 2 दिन बिदु तोरे पाथर पानी पड़ गया? नाही, पाथर पानी नहीं पड़ी। ये तो हम जानत रहे सहराती ऐसे नंगिन होबे करत ही। तो हम सहराती यही है, 2 दिन बिदु गए शहर में हुई है। तो हम अपने मायके में रहे, शहर में रहे, लेकिन यही आए हम तो तो यही आओ तो जो हमारे तोरे लपेटत है नाती ने। कहाँ लपेटत हो? भाग, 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 खड़ी हो जाए के। अरे, 2 साल तो ओकर कम है। एक बिटिया तो ओकर तो छोड़े, ताकि तोहार बिटिया छोड़े हो अपने गर्ज के नाते। अपने गर्ज के नाते। सोचत हूँ बिटिया लिए जा तो खर्चा ज्यादा लागे, ये बूढ़ा जौन कमाई तो मन हमारू हम खाए रहे। तो कम भेजी थे नहीं पैसा? अरे पैसा केतना भेजत हू? का चाहे बतावा तू, अजू तोहार पूरा कई जा, बतावा। शहर वाली ले आए पिहे न कटाई होबई करत है। शहर वाली ऐसे होबई करत ही। शहर वाली बहुत अब उहे तोहरे देखी देखा, उहो खराब भई जात बे। के छोटकी और बहुत सही रही है, लेकिन तोहरे देखी देखा। तोहार एक बात ना सुन ले, हट, हट, अरे बताओ, चाहिए ले आई, बैठ, हट जा, हट जा। मारे चाहिए ले हे आई, बतावा बनाई के। हमार बात सुन तू भाई। हाँ, बतावा, बतावा, तोहरे सुनब। हम अपने बेटी के अब क्यों छोड़ के जाब? हाँ। नाहीं तो हम वहीं घूम उम न पाऊ। हाँ, तो घूमे जाबू तू। जबान लड़ावे कहे है? घूमे चुप रहा। जबान ना लड़ावत है, वो कहते तू घूमे जाबू। हो देखा। चुप। पैसा 1,20,000 देत है, ठीक बा? अरे तो का हम 500 रुपये रह जावे, वही तो जी लेबू, खाए लेबू। 500 रुपये में हम जिए खाब, ओहर हल्ला कह दिए 1,20,000 देत ही। तोहार कहत है 500-500। का करी इनका, हम समझ में ना आवत है ये। चाहिए पिए त बतावा, जाए बनाई के ले सहूर का तब ना सीख पाए, हमरे लगे रहे तो यही बुढ़िया के लगे रहे तबे सहूर सीख पाए। ले आई चाहिए बनाई के। मैं चाय नहीं पीती हूँ ना, हाँ। जानती हो ना? पीपर पाती ना दे हूँ। कॉफी पीती हूँ, कॉफी। पीपर पाती ना दे। नीम पाती चखे, पीपर पाती, और रहर हमारे गाँव में। रोक दे, रोक दे तो। ये बैठे तो तोहरे नाते नीचे बैठे पड़ जात बा। बतावा, ले ले। ले आ कुर्सी मम्मी जी, तू कुर्सी बैठा। अरे अब ले आई के तो बैठबे करब, का के दे यार। अरे मुड़वा पे चढ़ जाबू, बिटिया हूँ ना, नीचे बैठ, नीचे बैठ। तो उठ जा। बैठी है, लड़किया है, लड़किया है, बैठी है, ये। एक हम अपने लगे नहीं सब इतना माना था, प्यार करता ही है। अरे लड़किया है, बैठी है, ये का बात है? है मारे। अब बता, ऊपर, ऊपर देख, अब बताओ तू, का बात है? का बात है का? जब जौन तू कुल सेवा करब, जानत हूँ ना, इतना हमरे गुस्सा लाग रहा, तब एका कुल कहे है। अच्छा। ठीक बा? तहार हम सेवा करब, तहार सेवा करब, कुल करब। हम चाहत हई बस तू परिवार संभाल के रख। अब जैसे जैसे तू कहबू वैसे वैसे हम करब, वैसे वैसे चलब। पक्का प्रॉमिस करा? हाँ, एकदम पक्का। पक्का प्रॉमिस करा? का लिए? पक्का ना? हाँ, पक्का। जैसे तू कहबू, जौन कहबू, वही करब। जा तो हमरे देखी नहीं आ जाते, थका दे, थक जा भल भली से। अपने पतोहियो काम करावा करा ना। अरे, अब का करब कि मारी कराऊ? तू परिवार लाइन से चलावा। चाहे जैसे जैसे कहबू वैसे वैसे करब, वैसे वैसे हम चलब। परिवार न चली क्या? हम पैसे तो का, हम 1,20,000 का हुआ है, रुपल्ली से का कुछ नहीं। कुछ नहीं। हाँ, तब का? परिवार अपन सुखी होई चाहे। तब का? अपन आरू बगल पैसे वाले, अरे, नौकरी वाले जब पैसवा देबू तो हम तोहार घर दुआर बनवाए देवा करब, हम थोर थोर कुल हमार है, तोहार न होए, मात मात हम तो मर जाबे, तोहरे सब कहा है, अब हमार नहीं है, तोहरे सब कहा है। अपने बिटिया के अगर सहूर करतब सिखावे को तो इनका पटावल पड़ी। अच्छा मम्मी जी, तू बहुत बोलो जिन कुछ मम्मी जी। तू छोड़े जा बेटी, तोहरे हम कुल निक बेकार सहूर सिखाउब, सही ढंग से रहे, ओकर खियाउब पियाउब, ओकर खियाल केहे रहब हरदम। मम्मी जी। स्कूल से आए तो ओकर हम पानी दाना पूछब। कितना तू थक गई हो, तू पैसे बात जिन करा। अब पैसे दे दे तो हमरे टेंशन रहत है हरदम। हाँ, तो का पैसे पाए तो घर दुआर बने आई। तुम्हार पूरी सैलरी रख ला बस। नाही, पूरी काहे के रख लेब, का तू खाबू, कैसे अब सब खियबू अपन लड़के बच्चा। जे गरीब घरे आवे, ओका भूखा जाए जिन दो। ठीक बा, जैसे जैसे कहबू। और जेकर गरीबे और लेकिन जब पूछबू तब? हम पूछब ना, पैसे तुमसे मांग लेबे करा। गरीबी कुल ना हमरे खियाल रहे, ना लिख के धर रही। उनका तू दान करा करा। ठीक बाटे, जौन कहबू। जहाँ जे आवे, अमीरे के छोड़ के, लेकिन गरीबे के जरूर हमेशा खड़ी रहबू, तब हम पैसे देब। ठीक बा। ठीक बा? ठीक बा। हाँ, और कुछ ना है, हम जाने तो, और हम इनका तो हम वैसे इनका चेक करत रहे, का का सीखे हैं। हम जानत रहे अपने मम्मी के लगे हम छोड़े तो सहूर न सीखे। हाँ, उनका हम सीखे लेब, जे चला, ठीक बाटे, बस अब तय बाटे, बाटे नहीं। हाँ, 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 जैसे जैसे कहबू वैसे ही चलब, वैसे ही करब, वैसे रहब। तू हमें कहो खड़े हिंदी जिन बोला, हम नहीं बोले हिंदी। चला ठीक बा, जब तू हमरे कहे सुधर गयो तो हमहू तोहरे कहे सुधर गयो। भोजपुरिया में आ गया, ठीक बे। अवधी में आ गए। ठीक बे, हाँ। ठीक बा, लेकिन कैसे बोलत ही, तोहरे नाते कुछ सिखत ही है। सीखे के परबे करे। चूल्हा चौका करे के हो करत ही है। का करी, न सीखे, तो बिहान से जब अकेल पड़ जाबू, हम मर जाबे। तू मरे के नाम जिन ला। तू अब शहरे हू, शहर में कुल गैस से बनवत हू, कुल करत हू। अब जब गाँव में आई जाबू, तब लकड़ी उकड़ी से बनवाई। हमें लेके जिन चला, तू से सुखे से रहा, हम बनवा देते हैं। तोहारी कुल, हाँ। देखी, हम सुनी, यही भी दो इनका हम छोड़े। चला, ठीक बा, सारा पैसा भेजब, और उन्होंने बिटिया कुछ करे खोई ही भी दो। हाँ, थोड़ ढेर मांग दे। हाथ कबो का, लेकिन हम टेंशन लेते, देखे तबे हम थक गई है। थोड़ ढेर दे देवा करब। बहुत। कितना आप बताए, कितना चाहिए? जवन तोहरे समझ में आए, जवन दे सकू, 10,000, 20,000, 50,000। अपनो के धरे रहू, अपने 50,000 चाहिए? हाँ, 50,000 मान लो। 50-50 हो जाए, ठीक? जोताई, बोआई, भराई, सिंचाई, ई कुल, वो भैंसी चोकर पसुहार ले जाऊ, कुल चीज करे के तीहूँ ने। तू बहुत संभाले। तोहर ने तो हकारी कह दिए भाई, जो ने हमार काहे कहा था जो ये, मान लो, हाँ, हाँ, चला ठीक। चला के उ करता। वीडियो बनाई लूँ ना, हाँ। बस आगे बढ़े के ना, गरीबी दूर करे के ना। हाँ। अपने उनसी से, दोस्त यार से, अपने भैया बहनी से, अपने तोहरे जितना रिश्तेदार हैं ना, सबसे बोल देता, अरे बोल दा, कमेंट कर दिया, लाइक कर दिया, शेयर कर दिया। अब वो का तो है से कही दिए। कि हेलो दोस्तों। देखा रे मम्मी जी। चलो ठीक है दोस्तों, अब इसी पे the end होता है हमारी वीडियो का।